मन करे खाए का खटाई हो, पिया अमवा मंगाई दा। मन करे खाए का खटाई हो, पिया अमवा मंगाई दा। मन करे खाए का खटाई हो, पिया अमवा मंगाई दा। हो रोज जियरा मोरा ललचाई हो, सैया इमली मंगाई दा। हो रोज जियरा मोरा ललचाई हो, सैया अमवा मंगाई दा। 12 बज गवा, अबहीं तहार खाना नाई बना, बैठी गौनई गावत अहा। आहि रे मोरी मइया, एक्कौ बूंद पानी नाई न बल्टिया मा। का रे घुघटाही, करियठी, भतार काटी ऐसे छूछे बल्टिया के रसोईया में धरे है। अरे सासू अम्मा, हमका बहुत चक्कर आवत रहा, यही ताई हम पनिया भरे नाई गए। चक्कर आवत रहा, भतार काटो घुघटाहा, बड़ा तोहरे चक्कर आवत है। राम धे बहिनी कहती है, हमरे सब कहियो बहिनी भित्तर में छूछ बल्टी नाई धरेन है। इनका भतार काटो के देखा, रसोइया में बहिनी छूछे बल्टिया धरे बाटे ऐसे। ए जौ कहा बहिनी, एक्कौ बूंद पानी हुए, एक्कौ बूंद नाई न वहमा। कहूँ दूर ना जाए बा बहिनी, यहीं बगली बहिनी दुआरे नलका लगवाई दे है, तब्बो एक बूंद पानी नाई भरी पाई बल्टी में। ई हमरे सबके जमाना रहा, कुआं में से पानी निकाले के पड़त रहा बहिनी, कुआं में से। अउ उहो गाँव के बहरे जाए के पड़त रहा, 2-4-10 कोस के दूरी से लावत रहेन है। इनके नाई आवत कि लावा हम एक बाल्टी पानी लाए के रसोइया में धइ ले। अरे बूढ़ा, का हुआ, इतना जोर जोर से चिल्लाती है? देखत हऊ मोटका दुलहिन, अरे भतार काटी छूछे बल्टिया रसोइया में धरे बा, छूछे। अरे दुलहिन, छूछे बल्टी नाई धरे के चाही रसोइया में, छूछे बल्टी धरे से दलिद्दर घेरा था, दलिद्दर। देखत है मोटकी ललकी, जब मर के अबहीं खेते से आए, अबहीं ये भतार काटा कुछ बनाए नाई है। तब खेत में टहल कई के आया है, हमरे मारे भूख के लागी बा, का खाई? इनका घुघटाहा का चिचोरी डारी। अरे सासू अम्मा, चाय तो बनाए है, चाय पी ला। का कहू घुघटाहा करियठा, का कहू? चाह पी ले। देखत अहा बहिनी, 12 बजे का टाइम होती बा, 12 बजे का। अरे भतार काटा हमका 12 बजे चाह पियावती अहा। आवा ले बहिनी, यनका अंधियरी देखा, ए 12 बजे हमका चाह पियावती अहा। ये नाई रही बहिनी, त एतना जोर ले हम दुई दाँव खाई लेत रहेन है। तब से घुघटाही आई गे, तब से बहिनी हमका सगरा दिन में दुइये जूनी खाए के रोजी होत है। 12-1 बजे के पहिले कहियो इनका खाना नाई बनी होत बहिनी। खाना तो बहिनी ऐसे भतार काटो बनाई दइया कहियो कहियो कि दलिया ओलिया से नहाए लिए बहिनी वही मा। हाँ, जैसे हर हर गंगे वही पौरे तैरे वही मा। हाँ? पानी डारे में सील संकोच नाई करती बहिनी। हाँ, धई के भर गई है एक झउआ पानी। अम्मा, तू ही तो कहा तू कि पातर दाल बनावा करा। हाँ, घुघटाहा, हमहीं तो कहबे करी थी कि नीचे पानी भर दा, दालवा मा रहबे न करे। अरे चुपाई मारे रहा बूढ़ा, काहे के चिल्लात है इतना? तू गजब मेहरारू हऊ, टोला पड़ोस में जनावत हऊ, जनौ जनैया रहे वो जानी जाए। अरे मोटका दुलहिन, एके सहुरवा वैसे बा भतार काटी के। सोचित है कि न बोले के परे, न बोले के परे। मुला ऐसन टहल कई देत, बिना बोले रहाइसिए नाई हुअत। अरे तो बूढ़ा जौन बतिया गुस्सा में कहत अहा, उहे प्रेम से ओका सिखाई समझाई दे, वो बेचारी के ना बुरा लागे। आई गयो भतार काटू, आई गयो, आई गयो हमरे पतोहे के तरफदारी बतले। तोहरे सब जनी का मतलब बा कि हम पतोहिया के अपने खोपड़ी बैठाई लिए, हमरे खोपड़ी बैठ के ये तांडव करें, ताकि धिनवा का नाची नचावे से घर भरिया का। आहि रे मोरी मैया, आहि रे मोरे बप्पा, जा बूढ़ा, ये से तो हम नाई कहन है। और कैसे कहू है भतार काटो, ऐसे तो पतोहिया बिगड़ा थी, ऐसे नहीं बिगड़ा थी, तरी खान नहीं बिगड़ती। बतावा हो बहिनी, तोहरे सब जनी बतावा, ई पतोहू के कौनो सहूर आटे कि छूछे बल्टी रसोइया में धरे हैं? 12 बजे हमका चाह बनाई के दिया थी और 3 बजे, 4 बजे खाना बनाई के दे थी। का एक्के काम बा बहिनी, बनाई लेइहैं, खाई लेइहैं, बस कोठरी बंद कई के केवाड़ा और वल्ली जइहैं। दिन भर सोवाई, दिन भर सोवाई, ना जानी केतनियन के औंघाई लागत है। परी रहिहैं बहिनी संझा ले। ठीक है ना बहिनी, कौनो खान बहिनी लीटा गोदा बनाई के धई देइहैं और बर्तन वर्तन चली कुल हम सगरा बटोर के माजी धोई। थारी बटोरी और चौका बर्तन कुल हम करी। तो बहिनी इनका लाए कौन फायदा? कइ डाबा, इहै पतोहू का धरम हुए? अरे बूढ़ा, अबहीं नई नोसर बा बेचारी, अबहीं ना ओतना अवगत तो करे, धीरे धीरे सीख जाए रहत रहत यहीं। हाँ बड़की जिज्जी, अबहीं कई दिन के बा बेचारी, कौन अकिल बुद्धि ओकरे होए। अरे, एकठी तोहरे दुइ जनी के अकिल नाई ना, और तीसरे उनके अकिल नाई ना। अकिल तो बहिनी इनके एतनी बा कि अच्छे अच्छे के छक्का छोड़ाई दिए। आहि रे मोरी दैया, आहि रे मोरे बापा, देखत हउ बड़की जिज्जी, दुलहिनिया तो रवासी होई गवा बेचारी। हाँ, तौ रे लड़की, देखा बेचारी के सरौनही होई गवा एकदम। अरे, उ रोवती नाई ना, उ नाटक करती बा, नाटक। अरे सासू अम्मा, आज हमार तबीयत ठीक नाई ना, हम नाटक नाई करत है। यतनी भली चंगी तो देखाती है, कौन बीमारी तुमका धइली, दवाई ली तुरंत? अरे सासू अम्मा, आज सुबहिया से हमका बहुत चक्कर, पता नाई कैसे आवत बा, मुड़वा उड़वा हमेशा चकरात बाटे, लागत बा गिर परब, ठाड़ हुए के नाई मन कहत बाटे, और जियरा ऐसे पता नाई कैसे उलथत ऐसे बाटे, लागत बा उल्टी होई जाए। का रे मोटकी? हाँ बूढ़ा, बोला। का रे, कौनो वसी बात तो नाई बा? अरे बूढ़ा, हमहू का लागत बा। अरे हे बड़की जिज्जी, दुलहिनिया सही कहती बा, कुल लक्षण उहै देखात बा। ना हमार कौनो टहल करे के मन कहत बा, और ना कुछ खाए पिए के मन कहत बा। खाली ये मन कहत बा कि सारा दिन खाली वल्ली रही, खाली सोवा करी। आहि रे मोरी मैया, हम एतनी बौरही जानी न पाए। सुबह हमरे बहुत उल्टी होत रही, बहुत उल्टी भा है, और जियरा बहुत हमार उलथत रहा, मचलात रहा है। तनी चटकीला जिज्जी आई है, और नहीं हमका आम दई के गई है, कहीं ये खाए ला तो जीव ना उलथे, उल्टी बंद होई जाए। और हमार आज बहुत खट्टो खाए के मन कहत रहा। हाँ रे दुलहिनिया तो सही कहती है, देखत नाई हउ बड़की जिज्जी, वतना आम काट के धरा बा हो, वो देखा ऊपरा, वतना थरिया में दुलहिनिया लइके बैठी बा खाए। तबै तो बहिनी हम कहबै करती रहन कि दुलहिनिया एतना आम आम काहे लइके बैठी बा खाए। अरे बूढ़ा, कुछ बात नहीं बाय, अब मुँह बाय ठाई ना रहा। अब दुलहिनिया के लई चला डागडरी में, डागडरी में देखावा ओका। अरे मोटकी, अल्ट्रासाउंड वाउंड कुछ कराई, तब जाए कुछ पता चले निगरे। हाँ बूढ़ा, ध्यान लइके चला एका डागडरी में है। अरे मोटकी, अगर बतिया सही निकल जाए तब तो बड़ा नीक हुए। हाँ हाँ बूढ़ा, तब तो लड्डुआ खाबे करब हमरे सबही। अरे हाँ हाँ रे मोटकी ललकी, खाई लिहे, खाई लिहे, पहिले कन्फर्म तो होई जाए दे। अरे बूढ़ा, कन्फर्म कैसे न हुए? दुलहिनिया कुल लक्षणवे उहे देखात बा एकदम। आ जरा जाए बहिनी, बिना जाने समझे अपने दुलहिनिया कतना हम चार ठी बतिया सुनाएन बहिनी, डटबो डपटब किहन। मुला बूढ़ा, तहार दुलहिनिया बहुत समझदार बा। अब दूसर पतोह हुअत तो चढ़ के खपड़ैया पर लड़ लिहे हुअत तुमसे। हाँ, मुला बेचारी सत्य सत्य कुछ बोलिस नाय। भतार काटो मोटका, इहे कुल बक्कियो, जरा धीरे धीरे कुल सीख ले हमार पतोहिया। अरे बूढ़ा, हम सिखावत पढ़ावत ही ना है, आजकल के जमाना के पतोह ऐसे करत यहाँ, तब्बे हम कहत हई। अरे बहिनी, हमार पतोहिया ऐसा नाई ना, गजब बहिनी, हम अपने पतोहिया का उल्टा सीधा अद्द बद्द बक दिहन। का रे ए पतोहिया, हम तोका बहुत उल्टा सीधा बोली दिहन अनजाने में, हमका माफ कइ दे पतोहिया दुलहिनिया। रोऊ ना दुलहिन तू, तंचा आंसू ना चुआऊ अपनी आँखी से। हाँ, बस ऐसे खुश होई जा, हमेशा खुश रहा करा। अब कहियो रोऊ वोऊ ना। इतनी बढ़िया खुशखबरी सुनाए हउ दुलहिन कि हमार मन एकदम खुश होई गवा बा। अब ध्यान तोका लइके चली अस्पताले, हाँ, तोका चेक कराए लाई और एकदम अल्ट्रासाउंडवा तहर कराए देई, कन्फर्म होई जाए। वही लागे तू कौनो टहल न किहू घर के। हाँ, कुल टहल हम कई लेबे, खाना वाना कुल बनाई लेबे, बर्तन माज लेबे, चौको लगाई लेबे, बहारो बटोरी लेबे, माज धोए के हम कुल कई डारब। हाँ, बस तू खाली आराम किहू, आराम और खुश रहू। अरे अम्मा, तू तो बहुत नीक हो, तोरी ऐसन सास पाई के हम तो धन्य होई गए, धन्य। भतार काटो, तू तो धन्य होई गए, हमहू धन्य होई गए। सासू अम्मा, कुछ कहू है का? नहीं दुलहिनी, हम कुछ तो नहीं कहे। ए बूढ़ा, तू सासो पतोह आपस में बतलाई लेबू कुल। अरे हमरो सबसे कुछ बताई दे। हम भतार काटे नहीं के दकाओ बताई अब। हाँ, अब जौन बतावे के होए भियान बताऊ सबका। अच्छा ये दुलहिनिया, कुछ खाए वाए के मन कहत हुए तो बताओ, हम जाई ले आई यही लाग। हाँ बूढ़ा, पतोहे का खावे पियावे में कोताही ना कियो। और दुलहिन तू छपाऊ ना, जवन जवन खाए के मन कहे अपने बूढ़ा से बताए जाए। हाँ दुलहिनिया, हम लाए के देब तोहका कुल। ई तो बहुत बढ़िया मौका मिला बा, यही बहाना बढ़िया बढ़िया चीज मंगाऊ और खाबे। हाँ? बताओ रे दुल्हनिया, बताओ, हम जात हई बजारे, जौन खाए के मन कहे बताओ, हम ले आउब। ए अम्मा, हमार गोलगप्पा खाए के मन कहत बाटे, गोलगप्पा लाई दे। का रे मोटकी ललकी भतार काटी, एमा हंसे वाली कौन बात बा? अरे बूढ़ा, हंसत ना हई, गोलगप्पा हमरो खाए के मन कहत रहा, तब्बे हम हंसेन है। अच्छा ठीक बा दुल्हनिया, तहें बैठ, हम जात हई बजारे, अब्बे तोहरे गोलगप्पा लइके आइत है। चला हो बूढ़ा, हमहू चलब बजरिया। अरे बड़की जीजी, हमहू चलब बा, हमरो एक्को सब्जी ना है। ले दुल्हनिया, खूब पेट भर के खाइ ले गोलगप्पा। अरे अम्मा, तोहरा सबही खाइ ले जा, कुल हम इनके खवाई दियबू। अरे दुल्हन, हमरे सबही बजारे से खूब खाई के आ हई। हाँ, ई तहार हुए, तू खा। अरे दुल्हन, खूब मन भर के, हीक भर के खाई ले। हाँ, जौने हमरे नाती का राल वाल ना चुए। नाहीं तो लिया तो पूरा ऊपर राले राल चुआई डारे। हाँ बूढ़ा, फुरे कहती हऊ। अरे बहिनी, भगवान का शुक्र मनावा कि नीक के सास पाई हऊ, जाने माने वाली। ना एक एक सास परी है बहिनी कि तरसाई लिए एक एक चीज बिना। अरे दूर कहाँ जाती हऊ ललका, हमहिन का देखिला। हमार उहे झिनकुआ रहा पेटे मा। झिनकुआ बप्पा रहे बम्बई, बुढ़िया टुढ़िया जौन हमरे रही, कौनो ऐसा चीज ना ना कि बहिनी हमका लाए के दई दिए हुए कहियो खरीद के। कुल चिजिया का बहिनी तरसाई ले रही, कुल चिजिया का। भल भल कही बहिनी कि गोलगप्पा लाई द्या, समोसा लाई द्या, तंचीवली लाई द्या तू अम्मा। बहिनी धाय धाय हमार ये खट्टा वट्टा खाए के मना का है। मुला जाओ कहा बहिनी कि बुढ़िया भतार काटी हमार पसीजी हुए, उ तो चोरी चोरी नहीं सुखे भैया बहिनी मंगाई लिया रहे और खाई लिया रहे। बहिनी उहे नवा महीना चलत रहा तो सुखो भैया बम्बई चला गए। हाँ तो उहे एक महीना बहिनी नाई कुछ खाए के पाए रहन है, तवन देखो हमरे झिनकुआ के दिनों रात बहिनी रलिया चुआ करती रही है। जा बड़की जिज्जी, यही के मारा कहा खाई दुल्हन, खूब ठूस ठूस खाई लिया और जौन जौन मन कहे तौन तौन हमसे बताए जायु। हाँ, हम लाई लाई दिए, खूब खाए रहू ठूस ठूस। जौने हमार नाती एकदम मुहचंद पैदा हुए बहिनी पहलवान है। अब बूढ़ा एकदम जैसे पहलवान पहलवान हुए। हमरी की नाई।